का बतलाता हो तू? कुछ नहीं, एक ठे देखे रहे मेहरारू ना होई तो दादा करा दी बियाह। वो लंगड़ी है? हाँ। तो कइ ले भैया, हम कइ ले ताकि भागे ना पावे। एक बियाह करे, दुई बियाह करे, लेकिन ससुरी कहाँ एक्को नहीं होया। बतावा, ससुरी कहाँ छह बियाह कइ डाए, लेकिन एक्को नहीं टिकतिन। पता नहीं का ई कौन कमी है यार। कौनो पेड़े के नीचे चली न होए बैठी यार, दिमाग बहुत ज्यादा खराब है। कुछ समझ में नहीं आवत है यार, अब हम का करबे करी, कौने गली मुँह देखाई यार, बड़ी बेइज्जती होती है। चली न होए, यही नाम होता, यही पेड़ों के नीचे बैठी यार न होए। मेहरारू तो जीव पाकी गया है ससुरी कहाँ ही, का बताई हम। जाए सब सुलगावे जाए ससुरी कहाँ, महूँ चलती बैठे जैसे जाए। आज सोचत ही कौनो मिले यार, कौनो घूस वूस लेके अपन वही शादी उदी करवाए ली यार। अरे माई रे, का करी यार, हमार बियाहवा भवा यार, लेकिन यार सब समझ में नहीं आवत है, सब भाग जाती हैं ऐसे ऐसे एकदम। ससुरी के देखा जा, चलते ही बैठे। अब जब तक बियाह न होए सारे 3 महीना खाना ना खाब हम। जाए ससुरी के। हाँ जानू, कहाँ बाटू? हुआँ का करती है? अच्छा, हाँ, हाँ, हम आए ही बगीवा में। हाँ, अनियारी वाली, आवा, बहुत मिले के मन करता है। हाँ, जल्दी आवा। कहा तई मिठाई उठाई लेत आऊ। हाँ, और एक बाल्टी पानी। अहिया माँ जी भू बैठी जाती है, जल्दी लइके आवा। ए रन्नू, रुका, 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 रुका। ए, ए, एक बात बताई। का बताओ हाली, हमका बाबू हमका बुलाए हैं, हाली जाए के सामान मंगाए हैं। ये बतावा, केहू से बतौबे ना? नाही। ओ, बिद्दा जी खा पहले। काहे का? पहले बिद्दा जी खा, तो बिद्दा बताई जी। आज बताई हम का खाई? आज हम समाई पूड़ी खाई ही। तो का करी, ताए मुँह चाटी? अरे नाही यार, तो अबे तालुक हम सगरा बाजार पहुँच गए होए थे यार। हाँ, गजब मनई है यार, बताऊ तो वही तो मार के भागू जाता है। हमार किस्मतिये अड़ानी है भाई। जा भगवान, कौन तू दिन देखावत बाटे, हमरे समझ में नहीं आवत है यार। हम का करी, कौनी मुँह देखाई भगवान हो। ससुरी कहाँ इतना बियाह करे, सब कुछ देइत है, लेकिन पता नहीं भाग जाती, का जनी कौन कमी है हमरे लगे, जानता है कि नहीं? ससुरी कुछ समझ में नहीं आवत है। का बा भैया, काहे रोवत हा? तू के है भैया? अरे काहे रोवत हा तू? तू के है बतावा? तू कहाँ जाता, जा जहाँ जात हो तू अपन ना, हमका रोवे दे। काहे रोवत हा भैया? नहीं जा यार, तू अपन रास्ता, अपन काम कर, रास्ता जा तू भाई, हमका रोवे दे वैसे। का मेहरारू भाई मार के भगा दे हैं का? पागल हो गला का यार तू एकदम? हाँ। चूतिया है यार, का बताई यार, तोहार गौना कौने में घरा बा? अरे तो वही गौना में बाटे ना। तो यार तोका का करे बतउबे कही, तू हमार कौनो मामला का हल निकारत जानी। निकाल दे बतउबे तो। यार अब का बताई भाई, हम एक बियाह करे। हाँ। दुई, एक ही भाग गए, पहली वाली भाग गए। हाँ। फिर दूसरी करे। हाँ। उहो भाग गए भैया। उहो भाग गए। उहो भाग गए। हाँ। और तीसरी जो करे ना। ससुर हियाँ एक ठोर तो मनई खवाई नहीं पावत है, तीन तीन चार चार ठी करे यहाँ बियाह। पागल हो गला का यार, जो भाग गई तो जो ना बियाह न करब यार, ऐसे हम जो ना रणुए रहब भैया। का हो, अब तोरे पप्पा नहीं गोहरावत हैं? गोहरावत तो हैं। हुआँ हम तोका कहे रुका, कहे हमरे बप्पा गोहरावत हैं, हुआँ जा। हमरे बप्पा गोहरावत हैं। यार गदहा है, इनका मार मार चला जाता, मतलब यार सब हमार भाग जाती हैं तो हम यार उ करबो न करी। ए कमलेश भैया, ए कमलेश भैया, हमहू के लियाए चलते यार। कहाँ जाबे तू? कहाँ चलता, हमहू के लियाए चला। झाड़े जाते ही। अरे हमहू के लियाए चलते यार भैया। चुप रहा यार, इतने में हमारे अकेले के नहीं अटत, तोका कहाँ लिया जाबे यार? अरे लियाए चला यार, होई जाए वही में। नहीं, हमका अकेले के ना अटत देबा। अरे कितना पानी लेत है यार। एक डल्लू को कब पर जात है? अरे चला होई जाए यार। तनिक देर पेंदी में वही। हाँ, चला होई जाए। ठीक है। हाँ, चला होई जाए। पेंदी में तनिक देर बता देते हैं। हाँ, हाँ, ज्यादा देर वो ना। हाँ, ठीक। ज्यादा चक्कर में रह जिन। ठीक है। हमारे के कम पड़ जाता, तू बतावा था, इनका चाहिए। हाँ, चला होई जाए। हाँ। ए भैया, रुका, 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 रुका। का हो भैया? कहाँ ते हुआँ एक लौंडा बैठा है। तो? उ बहुत रोवता है। काहे का? तुम्हारे यहाँ का होगा? नाही, कहता एक बियाह करे, दुई बियाह करे, तीन बियाह करे, चार बियाह करे। चुप रहा यार। भारत में जनसंख्या बढ़ावत है। जा देखा तो। सही में? हाँ। और वह जो चार चार बियाह के हैं, हमका देखो नहीं मिली आए बे। लेकिन डराई थे कि बियाह कैले तो तेरा ना भुलाई जाए। जा देखा तो। अच्छा, जाते देखी। तू कहाँ रहे, कहाँ जाता? अरे, हम जात ही कहूँ, बाबू हमका सामान मंगाए रहे, हम गए हैं सगरा बाजार। जा, जा, जाते हैं, देखी थी। ए, चल तो देखी तो। हाँ, चला, चला देखी। चार बियाह के यार। हाँ, तू कई ले एक ही। अरे यार, एको नहीं मिलती है हमका, कहाँ से कई लेबे? चला, हेर ले होई ना। वो चार चार बियाह के बाद जरूर तली आए एक आदमी। हाँ, चला फिर, हेर ले। आवा, आवा, देखी, चला यार, देखी तो यार, का बात यह है तो। हाँ भैया। ए, वाह, वो मनैया का जो लाल लाल बैठा, मोटकवा। हाँ, वो मोटकवा। इतना मोट किया है। अच्छा यार, भगवान हो यार, जेका दे दे, छप्पर फाड़ के दे दी। सकल यहाँ जैसे हिरार बानर दिखाता है, इनका चार चार मेहरारू मिल गया है। हाँ, ये फिर भगवान देबो करत ही, छप्पर फाड़ के लेहू ले हैं। आवा तो। और पेलई पंडा? ए पेलई पंडा? पेलई पंडा? भैया? का बा भैया? तू का बा करता बे? के है तू? अरे रोवत हा? तू कहाँ जाता है, बताओ पहले। हम जाते झाड़े। तो हियाँ हमरे लगे करबे का तू? काहे रोवत हा यार तू? हम रोवत है भाई, हम अपने करम बरे रोवत है भाई। का भा? का बताई भाई, तू कौनो कुछ ओके उत्तर देत हो तो बताओ, बताई भाई। हाँ यार, बतावा। का बतउबे यार तू? अरे बताउबे यार। यार, हमें शरम आवत है यार, बताओ। बैठ के रो भी, हम जाते ही अपने घरे। ना यार, जिन जा भैया। बताओ यार। काहे रोवत हा? शरम आवत है यार, बताओ। यार, बात ऐसी है ना, काहे बरे रोवत ही। एक बियाह करे, हैं? उहो भाग गए यार। और दूसरी क्यों करे? उहो भाग गए यार। हमका छोड़ के गए। फिर तीसरी क्यों कई दीन यार? उहो भाग गए। फिर चौथी करे यार। उहो भाग गए यार। फिर तबो जीव नहीं माना। हमका एक ही और करी न हो। पचवीं कई दीन। उहो भाग गए यार। तो सब पांच भाग गई। फिर यार छठवीं ऐसे दिल माना यार, हमरे गाँव के पड़ोसी हरे कहे लगेन, एक दही महंत है, तहीं ये छठवीं करा यार, देखा। छठवीं कैलीन भाई। बहुत पैसा खर्चा करे बार, उहो आ यार, 2 दिन रहे, उहो भाग गए भाई हमका छोड़ के। अब यार का बताई, अब एरत ही सतवीं सोचत ही करी कि ना करी भाई, और हमका कुछ सुझात नहीं यार, तुहे कौन रास्ता बताउते भाई। अरे यार, ये हमका एक मेहरारू मेहरबानी नहीं ना। भाई, बरे भाई, भाई यार, का करी, करी कि ना करी यार? भैया यार, सतवीं बियाहवा करवा देता यार हमारे। सतवाँ बियाह करावा तो भाई ऐसे करावा कि संगड़ी रहा भाई साहब, ताकि मेहररुआ भागे ना पावे हमारे। हमका का मिले? यार, कहा तो 2-4-10 रुपया। 2-4, 10 हजार, 50,000 रुपया देत हो, बतावा, तो आज जुगाड़ करी। यार, बहुत ज्यादा है यार। ज्यादा नहीं, मेहररुआ तो सात ठो नहीं ले आया तू। तो भाग, भाग नहीं गई यार। अब की ना भागे ना? लंगड़ी मेहरारू बियाह अब की ना भागे? लंगड़ी मेहरारू बियाह देबे कि नहीं? अरे यार, ये जबरदस्ती बतलाता है यार। मत कराई नहीं, दादी झाड़े। चला भाई, ले ले, हाँ। हियाँ, हियाँ, हियाँ। हाँ चला भैया। भाई, ले ले। कहत ही, हाँ। उ जोन पगलिया बा, डेढ़ गोड़े चला था, हाँ। उस करा दी का 50,000 रुपये में, तुझे मौज के हुए। और का, उस करा दे। हाँ। का बतलाता हो तू? कुछ नहीं, एक ठे देखे रहे, मेहरारू ना होई, तो दादा करा दी बियाह वो लंगड़ी है? हाँ। तो कई ले भैया, हम कई ले ताकि भागे ना पावे। ठीक है, भियान के भोला काका खिया लाके पैसा पहुँचा दे, तो अब बियाह करा देबे। ये इतना हो, पहले मेहरारू हमका दिखावा, अभी हम देख ले, तब। पहले पैसा देबे, तब आए नहीं आए वो ना। तो एक हाथे पैसा ले, हाँ। और एक हाथे मेहरारू हाँ, ले। ठीक बा, भियान लेके आया पैसा। सही में? हाँ। चला ना लेके आया तो भाई। लेके आओ भाई, बिहार। तोरे का गोड़े गिल्ली भाई यार। हमरे जिन गिरे। बियाह करवा दे भाई। मेहररुआ गिरा ताकि भागे ना उ। अरे उ लंगड़ी रहे का भागे यार। हाँ तो गोड़े गिरा ताकि भागे ना, डेढ़ गोड़े भाग जाए उ। चला हम तू झाड़े चला हाँ। जाए। बिहान लाके पहुँचा दो भैया। हाँ, हुइन मिला। चला वो आवा, चला जाए। चला। वही के गोड़े गिरे ताकि उ भागे ना यार, तू समझते नहीं। भैया ओकरे गोड़े का आजकल भाई मेहररुआ बहुत भाई साहब, अब की सतुई मेहरारू ना, ओके साड़ी, साया, ब्लाउज, हाँ, ब्लाउज, सब धोया। सब धो, ओका नहवाई देब हम, का हाँ, तबे रहे नहीं तो रहे हो ये और भाई साहब, रोटी बनाई देब कहबे तो, लेकिन यार, ये नहीं जान दिया, चूल्हा में लकड़ी कैसे लगावा जाता है। सिखा दे तोका। चलो, सिखा दे। हम तू झाड़े चला जाए। खवाऊ देहा ओका, खवाऊ देहा। अरे, ओका पलना झुलाउब वैसे। हाँ, लेकिन भाई, हाथ जोड़ते लेके आया भाई। हाँ, जा घरे भाई। हाँ, जा। जा, भाई, अब रोया जिन। अरे बाप रे, चला। बियाह सेट होई तो हमार जा, सर गए सब, सब जा, सुलगाओ, छात पे चली गई। या, कौनो बात नहीं। जात है अपने घरे, खुशी है ये। कहो महेंद्र भाई, का करे मोहना जैसे झुरान नेनुआ लग गया हो? अरे का बा मुड़वा धरे है, घाम लागत है का? लावा यार, दिमाग ना खराब करा यार, तू यहाँ लावा। काहे मुड़वा लटकाए बैठा है? का करी लटकाई नहीं यार, दिमाग खराब है, चुप रहा। का बा? कोई नहीं यार, वीडियो वीडियो जो ना है, अब क्यों सफाई देख लेत भैया, जैसे कहते नहीं कि गाँव घरे में पूजा होत रहा है, अब प्रसाद चला जाए, खाए के चला आवे। हाँ यार, ये तो बहुत सोची थी यार, वीडियो में देख लेइहैं, ना केहू कमेंट करिए, ना लाइक करिए, ना शेयर वेयर तो ढंग से करबे नहीं करते। यार, अब मुँह लटका बैठा है, का बताई अब यार, कि जे प्रसाद लेके चला आवा जाओ ना, और चंदा 1 रुपया आरती देख केहू नहीं, तो वैसे भैया वीडियो नहीं में देखे, सब देख लेती यार। लाइक के करबे नहीं करते। लाइक शेयर कमेंट केहू करत नहीं यार। अरे कम से कम भैया यार सब इतना रिक्वेस्ट करी भाई कि जो ना है कि तई के कमेंट करे जाए, बताए जाए। ठीक है, करिए, चला बतिया, बताओ भैया रे से तो करिए। का तो भुलाए यार, का भुलाए जात यार भैया रे। अब प्रसाद पावे तो मनई की मतलब ना हुआ यार, भैया लावे का पहन ली भाई, ये हमारी टोपी है। हाँ, सही बात यार, अगर वीडियो देखत तो लाइक तो कहीं देख जाए। यार, ये बड़े भाई। पैसे तो मन लागत नहीं। ये बड़े सब्सक्राइब न करे, सब्सक्राइब कर ले ताकि आऊ वीडियो जो डाली हो ना, उनका पहले मिल जावा करे। यार, ये कही भैया देखा, अगर अच्छी लागत हो हमारे अच्छा भैया रे कहा। का कही भैया, अरे भाई, हाथ जोड़त ही भाई, भैया, अरे ये सबसे आसो विनती है भाई। ए बड़े मोहन तो एकदम नेनुआ जो है लटका यहाँ कोड़ा है। का यार, गचर गचर करे था, टोपी लगा के ना बोले के सहूर है, और ना लूर है, बता दी, ना लहूर है इनके। एक बार बताई, दिमाग हमारा जी खराब कर, हमारा दिमाग कैसे का, हमारा टोपी है, हम लगा। बोला तू ही, बोला तो जा, ना बोला हम, बोला। नमस्कार भैया, और का हाल बा? आप सबको कमेंट में जरूर बतावा। तो आप सबसे विनती है कि आप सबको वीडियो देखा और लाइक जरूर करा। अब कहाँ से आप आए, आप हमको कमेंट अगर बता दिए तो हमको अच्छा लगे, हमारे वीडियो ये जगह देखा जाता है, आप सबको कैसा लगता है। और लाइक करें तो कोनो पैसा लगे नहीं, लेकिन भैया आप अगर वीडियो हमारे चैनल सब्सक्राइब नहीं किए हैं तो सब्सक्राइब जरूर करें, काहे से जो वीडियो बनाए थे सबसे पहले आपका देखने को मिले। तो ऐसे भैया सबको से विनती है हाथ जोड़ के कि चैनल सब्सक्राइब नहीं कर, सब्सक्राइब कर ला और वीडियो देखे के बाद लाइक जरूर किया, कमेंट में जरूर बताएं कि आप कहाँ से हैं। अब भैया अरे कहा तो तू गोड़ो छू ली भैया, हम या गोड़ो छू लिए जो ना है कि सब लाइक शेयर कमेंट जरूर। का हुआ करता? यार मारा तो कई बार यार तू। कहाँ गोड़ो छुआ था? आपन और क्या कहे? आपन गोड़ छुआ था, आप होते नीक तू। तो? हाँ, का? चल अच्छा, चला भैया, चलते ही फिर अगले वीडियो में फिर मिले, तब तक के लिए नमस्कार। अच्छा भैया, राम राम। बाय।